अरे केकरा से लेहब सवाद, पुष्पा राज अइहैं होली के बाद। टिन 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 टिन, समझू? पुष्पी राज, पुष्पी राज साली झुकेगी नहीं, सीधा उलर जाएगी। उलर जाएगी? आवा, उलरा, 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 उलरा। जवानी मोर जारता, जवानी मोर जारता, काम करे न फ्रिजवा के पानी, जवानी मोर जारता। श्रीवल्ली भतार, मारब सब लोथार लोथार। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा क्या? फायर नहीं, वाइल्ड फायर है मैं, वाइल्ड फायर। वाइल्ड फायर रहे, लेकिन सरवा जब से टिडियावा, टिबियावा, पतरका, मुंडावा पुलिस हमरे पीछे परे बा, हमरे पीछे परा बा, तब से साला हमार धंधा डाउन हो चला जात बा। धंधा डाउन के साथे साथे साला हमार क्रेजो डाउन हो चला जात बा। साला जब शुरुआत करे रहे पेड़े कटाई के, तब हमरे साथे 100-100, 150-150 हेल्पर काम करत रहे, लेकिन आज वही मुंडावा, टिबियावा, सारे पुलिसवा के डर के नाते कुल सारेन छोड़ देन, कुल छोड़ देन, हम अकेल बचा ही, अकेल बचा ही। लेकिन मैं पुष्पा राज हूँ, मैं झुकेगा नहीं साला। अकेले पूरा जंगल के बबुरे के लकड़ी काट के अपने टेढ़का कान्हे पे लाद के पट्टी माल गोदाम पे पहुँचाएगा, लेकिन मैं झुकेगा नहीं साला। मेरा टेंगारा किधर है? टेंगारा इधर है, नीचे है, इसका मतलब तो झुकना पड़ेगा। लेकिन पुष्पा राज कैसे झुकेगा? झुकेगा नहीं। अपना काम है, अकेले बचा है, टेंगारा निहुर के उठा लेगा। कोऊ देखत नाहीं है, टेंगारा निहुर के उठाए के, अरे बप्पा हो बप्पा, बहुत भारी बा। अकेले पूरा जंगल के बबुरे के लकड़ी काट के ठंडी माल गोदाम पे पहुँचाए। माल गोदाम पहुँचाए, करोड़ों नाहीं हजारों के धंधा करे। पुष्पा is the, अरे माई रे, ब्रांड ना होई, बहुत तेज लागत है। फॉलो मी, मैं अकेले काफी हूँ, पूरा जंगल साफ कर दूंगा। पुष्पा राज निहुर के टेंगारा तो उठाए लिहेस, लेकिन बबुरे के पेड़ कैसे काटे? आपन काम है, सब साथी साथ छोड़ दीन है, कौनो बात नाहीं है। पेड़ौ निहुर के काट लेब, यही लंगड़े कान्हे पे लाद के माल गोदाम तक पहुँचाउब। बबुरे के टेना। ताजा कटान लागत है, ताजा कटान लागत है। एकर मतलब यही जंगल में बबुरे के लकड़ी पुष्पा राज के अलावा केहू काटत है। अब के काटत है, एका पता लगावे परे, एका पता लगावे परे, नाहीं त नाम हमार लागत है, माल ऊ छापत है। अइसन पुष्पा राज होए न देही। अरे माई रे, ब्रांड है पुष्पा राज। झुकेगी नहीं, सीधा उलट जाएगी। का रे मोटुआ भोसड़ी वाले, तोका लकड़ी काटे भेजे, हियाँ तो सोवत है। ए, रुका, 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 रुका। रुका, रुका, हमका पूरे गाँव डील करे का है ना लकड़ी। अरे, कैसे काटी? टेंगारी ते कटाई है, उहउ तू घरे बैठ के एकर पूजा कर रहू है। हम हियाँ आइ गए, ते का करी, हाथे कई तोरी कि दाँते कई काटी? तोका टेंगारी ना मिलत रही, माँगे के चाहिए हमसे। अरे, माँगे के ना चाही हमसे, तोका दे के ना चाही हमका। हमका कितना गाँव लकड़ी पहुँचावे का, तोका कुछ अंदाजा है? हाँ। नहीं है? हाँ। हमका उमर डीहन 20 कुंटल लकड़ी पहुँचावे का है। हाँ। ठीक है? हाँ। और सदहम हमका 50 कुंटल पहुँचावे का है यार। या तू बैठ के सोबत, के काटे लकड़ी, कैसे पहुँचाउब? हाँ? काटत है ये। तोरे चक्कर में छिनियारी कितना रिस्क वाला काम लेत हम। तू जब नाई तब फट फुट फट फुट करत रहत हू हरदम। ले काट, काट। काटत है, काटत है। हम काटत है मैडम जी। हाँ। ए, रुक जा। तू बैठ के लखा। पुलिस दरोगा अगर अइहीं, तब बताऊ, तुरंते भाग चले हो। आवे पुलिस दरोगा, हम देख लेबै, डर ना पड़ी है, ठीक? अब बैठा, बैठा। काटा तू। अब बैठा, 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 हम काटत है, तू का इतना तेज गरमाए जा तू? काटा। तू गरमा, तू तुम्हारे चौक ले लिया का था। जल्दी काटा, ठेला होता है, ठेला लाद के कुल लकड़ी ले चले जा। बैठ जा। लखा तना चारा गोरी। हाँ, हाँ, काटा। आखिर ई सरवा पुष्पा रजवा बा कहाँ यार हवलदार? साहेब, ओकर पता ना लागत है, हमरे लागत बा बहुत ढेर। ओकर ना इतना आतंक बढ़ गया है ने, पूछा जी। अरे सारे के, ऊ सार बबुरे के लकड़ी काट काट पट्टी से लइके प्रतापगढ़ तक डील करत बाटइ, और यहाँ होरी अतड़ो से लइके अमरगढ़ तक ले, अउर त अउर जौनपुर तक सरवा पूरा डील करत बाटइ। जब से ओकरे चेलन के मारे बाटी, तब से ओधनन ओकर साथ छोड़ दिन बाटे। लेकिन ई साला हमका लागत बाटइ, दूसर आदमी लइके रखे बाटइ, जवन पूरा लकड़ी कटावत बाटे बबुरे के। बाहर से आदमी मंगाया है, लागत है उ। अगर मिल जाई सारे ना, उनका सरऊ के हम गाड़ी में गोली मारब, गाड़ी में। एक सेकंड हवलदार, एक सेकंड, एक सेकंड। यह देखा, पकड़ डंडा से तो। ई का हुआ है? बबुरे के लकड़ी। देखत है, ताजा कटा है। एकर मतलब उ पुष्पराज यही जंगल में बाटइ। एक काम करा, जल्दी चला तू अब। चला, चला। साहेब, कतौ पुष्पा दिखाता ही नहीं है। सरवा किधर चला गवा बाटइ? साहेब, साहेब। हवलदार। हाँ साहेब। एक काम करा। बतावा। ई पुष्पा राजवा ना, इस ना मिले। तब कैसे मिले? इतना भारी जंगल है, एक काम करा। हाँ साहेब। तू एहकी हेरा, हम एहकी हेरत बाटी। चला, ठीक। अगर तोहका मिले, तू दौड़त दौड़त हमका बताया, अगर हमका मिले, हम दौड़त दौड़त तोहरे लगे आउब, तोहका बताउब। यही मिले साहेब, यही। हाँ, ठीक है। ठीक है, जा, हम चलते हैं यारी। ठीक है। खट खट की आवाज एमहू से आवत बाटे। एकर मतलब कटाई एमहुर चलता है। पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला, आज टेंगारस गांड छांट देगा। अरे काट रे मोटुआ भगवती गाड़ी, तै कब्बे से काटत है, एको कुंटल लकड़ी काटे ना बाटे। काटत के तोर नानी माई याद आवत ही। पेलत के तब ना खाबे, इतना नहीं, इतना खाबे। का मैडम जी? का मैडम जी? इतना रिस्क वाला कामो करता ही तोहरे चक्कर में, ऊपर से तो हमार पेट निहारत है, ऊ निहारत हूँ पुष्पा राज वाले तो हमरे ऊपर के बात नहीं। ए, काटत है। काटा जल्दी, अबे पहुँचाए का लकड़ी ना, काटन गुस्सा लागत हमरे। काटत है, काटत है। जल्दी काटा। हाँ, हाँ, रुको, रुको। पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला, मारब त हग देबा ससुर। के कहेस रे पेड़ काटे का? आई, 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 हम कुछ नहीं की। चल इधर खड़ा हो। पुष्पी राज, पुष्पी राज साली झुकेगी नहीं, सीधा उलर जाएगी। उलर जाएगी? आवा, उलरा, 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 उलरा। एकदम पागल है का रे? ई तो हमार टाइटल है। टाइटल है? तब का कहा तो पुष्पी राज झुकेगी नहीं, उलर जाएगी। हम कहे उलर जाबू, ठीक ही रहे। ए, सुना पुष्पी राज, ई बतावा, तू केसे पूछ के यही जंगले में बबुर के पेड़ कटवावत हो? केहू से नाहीं पूछ के, हियाँ हमार राज चलत है, ठीक? तोर राज नाहीं, पुष्पा राज के राज चलत है। पुष्पी राज के राज चलत है, ठीक? कहिए से पुष्पी राज के राज चले लाग रे? बहुत दिन से, बहुत दिन से। बहुत दिन से कैसे चले लाग? इतना दिन से केस हमरे ऊपर चलता है, मुंडहवा टिबियहवा पुलिस साला हमका हेरत है। केस कैसे तोरे ऊपर ना चलत बा, हमरे ऊपर चलत बा? पेड़ तै कैसे काटबे? पेड़ हम काटब। हम काटब, हम। पेड़ हम काटब। हम काटब। पेड़ हम काटब। हम काटब। पेड़ हम काटब। कैसे काटबे? टेंगारी लइ आए, टेंगारी से। हमरे मैडम जी, टेंगारी नहीं लेन, तोहार टेंगारा है, तू उठाए न पउबा। उठाए ना, टेंगारा से छाँट देब कुल पेड़, हम बगल होइ जा। निकल नहीं जंगल में से। अरे, चल फुट, निकल। ज्यादा कड़े कड़े करबू ना, ज्यादा कड़े कड़े करबू ना, त मारब खड़े खड़े, अब भगबू अपने घरे, ठीक बा? चल फुट। एका समझाए लौटे। हमार राज चलत। तोर राज नाय, पुष्पा राज का राज चले, मैं झुकेगा नहीं। पुष्पी राज भी झुकेगी नहीं साली, ठीक? कत्ता पुष्पा देखात ही नहीं आई है। सब बात छोड़ा, लड़ाई झगड़ा करे कौनो मतलब बा नाय। अच्छा। काम के बात करता ही हम। करा। टेंगारा बहुत भारी बा। हाँ। सुना, ए मुआवा। ए। गलती होइ गई। देखा, मैटर ऐसा है कि हमार बात मन तू। हाँ। पहले ही बतावा, बियाह उआह भवा कि नाय तोहार? नहीं। बियाह नाय भवा ना? हमसे तू कइ ल बियाह। तोर श्रीवल्लिया कहाँ गई? अरे श्रीवल्लिया के जिन पूछा, श्रीवल्लिया के जिन पूछा। जब से हमार आदमी कुल मुंडहवा पुलिस के हाथे पकड़ान है, बल्ब मार खान है, तब से सारेन कुल मिली धोखा दइ दीन है और हमरे श्रीवल्लिया धोखा दइ दे बा। सिगार उठा ले, कौन का? चुप रहो, चुप रहो, चुप रहो, इनका समझाई ले, समझाई ले। हमरे श्रीवल्लियो तबे से धोखा दीन बा। जाए के नैहरे में बैठ के बाटे, कहियो बाहर गया नहीं कि चली आओ, चली आओ, चली आओ, लेकिन ये ठंडी में हमरे ऊपर का बीतत है, उनके ना समझ में आवत है, जाए के नैहरे में बैठी है। ऐसे करे ओकरे साथे के रहे? ऐसे ना, हमका धोखा दीन है पुष्पी राज, यही बिना कहत ही। तू हमसे बियाह कइ ले, तू हमसे कइ ल बियाह, अब श्रीवल्ली छोड़ देत ही। कभौ ना, तोसी कभौ बियाह ना करब, ठीक? तू बात नाय समझत हो। का समझत ही? बात नाय समझत हो, खुफिया रास्ता बबुरे के पेड़ काट के माल गोदाम तक पहुँचावे के हमका पता, तोहका सबके नाय पता, तू सब यहीं धंधा में नया है। बहुत पता है, तोरे पास एको लकड़हारा नहीं, हमरे पास देखत हम। ऊ बात अलग है, ऊ बात अलग है। अरे, चलो। अरे, ई तो पुष्पा ही रहन, पुष्पी राजऊ आ गई। तुरंत जाए साहब का अपने खबर दे। आखिर ई सरवा पुष्पा रजवा गवा कहाँ? एका इतना हम हेरे पूरा जंगल में, न सार जंगल में देखान, न पेड़े में देखात बाटे कहूँ। आखिर पेड़वा कहाँ काटत बाटे बबुरवा के? मिल गया सारे, हम गोली मार दे। साहेब, साहेब। का हवलदार? पुष्पा राज मिल गया साहेब। मिल गयो, कहाँ बा? वाह, वही बाटे, एक ना पुष्पी राज आए बिया। पुष्पी राज? हाँ, वो लकड़ी के व्यापारी करत है। अभी जंगलवा में के पुष्पी राज आइ बाटे? पता न साहेब, पता न के आइ गया। जल्दी चला, जल्दी चला। चला हवलदार। चला साहेब। सुना, बन जा तू हमार श्रीवल्ली। हाँ। बात समझा? अच्छा। बन जा हमार तू श्रीवल्ली, ओकरे बाद हम और तू ऐसे गाना गाओ, तेरी झलक सरफी श्रीवल्ली नैना ढकवा के बर्फी, समझू? और जब बियाह कइ लेबू तब ई गाना चले। त ससुर जी से कहिया पलंग दिहे मजबूत हो, ससुर जी से कहिया पलंग दिहे मजबूत, समझू? और मान ला, कौनो समय में पुष्पा राज कमाए चला गए बहरे, आ होली के मौसम आ जो, त कौन गाना गाबू? अरे केकरा से लेहब सवाद, पुष्पा राज अइहैं होली के बाद। टिन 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 टिन। समझू? पागल है का एकदम? अब ले, इतना बढ़िया प्लान तोका बतावत है, सुना। पेड़ अपनों से मिल के साथे काटे होई, ठीक? मुंडहवा टिबियहवा जौन पुलिस है, हमरे पीछे परा है, पक्का है, लेकिन जौन दिन पकड़े, तुहूँ जेल में डाल दे। यही बदे कहत है, हमरे साथे होइ जा, हम तू मिल के पूरा जंगल साफ करे हो, जितना पैसा मिले, आधा तू लेवा करू, आधा हम लेवा करब। आ हम कहाँ गए फिर? अरे ससुर, तोहार भाड़ा किरावा निकार के बतावत है, जौन बचे। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है, हम तोहार श्रीवल्ली बन जात ही। बन जाबू ने? वही डायलॉग एक दाईं मारा। पुष्पराज साली झुकेगी नहीं, सीधा उलट जाएगी। एक नंबर, एक नंबर की, इहे रोज डायलॉग मारा करू। एक काम करा। हाँ। कटाई लोग जुट जा। जुट जाए पुष्पराज? जुट जा। पुष्पराज, तुम थोड़ा साइड में हटो, मैं निहुर के काटेगा, बगल हो जा। मुँह आवा, मुँह आवा, टेंशन जिन ला। खबरदार पुष्पराज, पुष्पराज, नाहीं तो गोली मार देब। पुष्पराज मेरे जान, ए, भागा, भागा, आज के बियाह मुंडहवा, भागा, भागा। भाग गया पुष्पराज, भाग गया बा। पुष्पराज, आज गोली मार देब। रुक जा पुष्पराज। रुक जा पुष्पराज। रुक जा पुष्पराज, तू इधर से डेराइ भागत है, ऐसे तो दुइ जने हैं ना, हम सब तो तीन मिला ही। मेहरारू ना डेराइ भागत है, आवा। आवा पुष्पराज, आवा, हमार प्रमोशन पक्का। अब हम पुष्पराज पकड़ ले, पुष्पराज पकड़ ले। ओहो, दरोगा बाबू बन गए। हवलदार बाबू बन जाब हम साहेब। बंदूक दे, बंदूक दा। ए, का करी पुष्पी? अरे का करबे, मारा इधन के। मार देते गोली साहेब। अंगुरिया डाल दी, अंगुरिया डाल दी। तेरी के। मार, मार, मार। अरे, अरे, अरे बाबू, हवलदार। ए, ए, पुष्पराज, पुष्पराज, बंदूकिया ला ली, भाग चला, भाग चला, ए, टेंगारा उठा, भाग चल, भाग चल। रुक जा, रुक जा, रुक जा। ए, मोबाइल पाही, मोबाइल। पुष्पराज, भाग चला, भाग चला। हवलदार, पकड़ा हवलदार, पकड़ा, भागे न पावाई। अरे हवलदार, पकड़ा ना, प्रमोशन न होइ पाए यार।